कचाहिन जिन करा, केथे बिना आई है ने। अरे नतिकाटू, तू तो शांत ही रहता। तू ही पूरा काम बेधा डाले हा। ए धर। जानू। प्रधान का तो इनका ज्यादा होइ गयो बाटे। कम बोला ना, बंटवारा ना करब, उठा लीजिए अपने घरे। सोखई खात जाऊ। ले गई हो। हे, हे बुढ़ो। ई गर्मी एतना पड़त बाटे, दिमाग खराब होइ जात। दुइ ठे पतोहू हैं, आपन आपन कूलर एसी लेके बैठी हैं अपने घरे में। ए बूढ़ा। का बुढ़ऊ? कहाँ गइन पतोहिए दोनों? पतोहिए बोलौता कहाँ, घर में बाटी ने, सोवत ही। बुलाओ, खाना दे, हमें भूख लगा बाटइ है। भूख लगा बाटइ। हे पतोहिया, पतोहिया रे, हियाँ आओ। मर गई ना लागत जैसे। आ दुनाऊ का करत हन भीतर आई? अरे का बताई? का हुआ है बूढ़ा, हकड़त कैसा हो? हकड़त कैसा हो बुढ़ऊ, भुखान है, ले ये खाना दे दे। काहे हम दे जा, तू ही दे तू ना। अरे बनाए हो तो ना देबू, दूसर हम के नहीं बनाए ही खाना वाना। तार बड़की पतोहिया बनाए हो, जा मंगावा उनसे। खाए के रहे तो केउ न पता पाए, भीतरे कोनो ठेम खाए लेबू। का भा, का भा बूढ़ा, कैसे हगड़त हऊ, नटई फारत हऊ? नटई एक नाते फारत है, फारे के पड़त बा। बुढ़ऊ भुखान है, ले ये खाना दे दे। तो का करे हम दे, एनसी मंगा ली, खड़ी हैं तो तोरे बगली। हम नाय बनाई, समझू, जा तू बनवा आपन। करे हे, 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 तोहन पंचायत करे हे, खाना लाओ भी। अरे हे बुढ़ऊ बहन, ज्यादा ना बोलबा, ठीक है? हमका अंगुरी जिन दिखाना तो अंगुरी काट के ना मरचा बने दे। अब हाँ, तो अरे जवन लागे का खाना कान बोले 60 हो जाता है। बूढ़ा से खाना ना मांगता, हम इनसे मांगा था। केथा भी नहीं आई तो धान दोनों मिली है। बूढ़ा के थब दिया यही नहीं, बूढ़ा आई हे, हे। जबनिया रखिए लगा, खींच ले, जौन बीच खोपड़ी चपड़ चपड़ बोलत ना बोलबू, ठीक है? बूढ़ा ना, बूढ़ा का औकात में रहू। हाँ, अब है तोहार औकात निकाल ले, समझ गयो? ज्यादा जिन बोला टिपिर टिपिर। अब घर दुआर हमारा ही है, लड़के बच्चा हमारा ही है, खेत देख चलिन जाबू। उन्हें के बोला चाय बना के लावे। अरे हे, हे, हम कैसे बना के लाऊ? तू बना के लाऊ। हम ना बना के लाऊ। तू महारानी बनबू? हाँ? और का? अरे बच्चा तो का मार के ना खेत दे भाई। अरे हे बुढ़ऊ, कैसे हमका कहा तो का कहा? अरे तू बड़की मालकिन बनी है, हुआ? हाँ, और का, मालकिन तो हबे की हम। हम ना बने है का बुढ़ऊ? तो का संग ना खेदवाए देबे हम। ये तो जैसे लागत का बोला, उ बना के लाए, हम ना बनोबे खाना, ना बनाओ। तय बनोबी रे। तय बनोबी रे। हम ना बनाओ। ज्यादा भागलो ना, डई चाप देबे। अरे हमरी माई, अरे मोरे राम रे। हाँ, बूढ़ा बूढ़ा बनाई, बूढ़ा बूढ़ा बनाई। आई देख ले, देश के माई भाई हाथ गई है। बैठ जा, बैठ जा, तू कल देखा, सुना। शर्म ना है तोहरे सभे के। कैसा शर्म ना है? अरे सुना बुढ़ऊ, जब देखा गया रहा दुल्हनिया एन्हनाई के कुकुरियन के, तब तो मुँह चोंच नाई खुला रहा। ए, ए बूढ़ा। चोंच खुल गया। ऐसे बैठी हन बूढ़ा के नाई। ए बूढ़ा, ए तोहार को दिन ना खाना में जहर लाग दे देब ना, एकदम साफे हो जाबू। अरे त हम तोहका दुनिया से उठाए देब, साफ कर देब, समझ जाऊ। कहाँ से हमका उठाबू? कैसे बैठी हन बूढ़ा, देखत नाई हो, नटैया दबाए के बैठी गए हैं। ए, हे, हे। चुड़ैलियो। ए, ए, कटहुरिया जवन चाय चाय करत हूँ ना, बस मारब ना, जवन ला जाके खाना लाओ ना, अब ए बुढ़ऊ, हे चिमकांडी जन मुँह ले आना ना करियो, मैं झाड़ देबै। झटिया उचार के दे दे, सही हो जाबू जानू। ज्यादा जांगरा के बुढ़ाई दे, हाँ। बुढ़ाई दे, तू चर्बिया गई हूँ। जा लेके आओ, खाना लेके आओ तो। खाना। ए, हे बुढ़ऊ, हम खाना ना बनाऊ, बुढ़ई बनाए, नहीं तो अलगौजी कराई दे, अलगौजी कराई। अलगौजी हम चाही। हाँ। के तो ना झगड़ा की नहीं? अलगौजी चाहत हन के? हाँ, चाही। चल ठीक बाटे। बेटवा। भगवान, हे राम। अरे मोरे राम हो। बेटवा अलगौजी करी क्या? हाँ, रुको, हम बतावत हई ने। हाँ, ये अब बताओ। हमार घर ना रहे, अब बिचाए जाए। अरे मोरे राम। तू जाना, प्रधान बुलाया हुआ, आज हो पंचायत, और इनका से अलग करब हम। अरे, कहाँ बीता बाबू? अरे, ना देखा था, दाना पानी देता है, ए, नदी गड़बे, ज्यादा बोलबा, जन बाटे ना, मोट के हम उड़ाई देबै। आई देख ले, तोहार माई होई गई यहीं। वैसे न कटाइए, रेत डाल अभी। चुप रहा ना, हम तोका बताओ, बाबू कहाँ रे तोका एनहन चुटकलियन से शादी जिन करावा, ना तो एनहन चाव चाव हमेशा मचा रहा थी। कहो, ए, अबे ये का कंटा मार ना, गिर पड़बा। जाता है प्रधान बुलाई गवा, आज पंचायत अरे मोरे राम रे, हम तो भैया घर ना देब, शांत रह जा। हम घर ना देब, तोर बाप का है घर? हाँ, हमरे बाप का है, मेरे भतारे का है, तोरे भतारे के ना होबे ऐसे नहीं। कहे, तू का तब से आई ना, ये ठीक है, तोरे बाप क्यों रहबे के तब तू आऊ। आवाज ज्यादा बोले जे बताए दे। ए, बुढ़ऊ दे रात वो नहीं, देखा हो। जा, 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 ना जा भाई। ए, जाओ, कहाँ था रे? देख लिया। हाँ? हम जाते बोला के लेके आओ ने। जब प्रधान बोला के लाता हूँ। हाँ। जा लेके आओ, आज इनका सब बंटवारा कराता है। हाँ, हाँ, कह दिए। आवा, चला, चल जाए, आज बाहर ही चले के बा। कहो प्रधान जी। प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। के बड़ा तेज आवता है? कहाँ थे आगे जिन जात प्रधान, तू जानता है? काहे? हमरे हियाँ चले के आए, आज हमरे हियाँ बंटवारा होता है। हम जात रहे गाँव, पहले बतावे के चाहिए बंटवारा होत रहा। अरे हमरे बाबू ना, हमरे भौजी उजी के ना जो नहीं ने, हाँ। उनकर बंटवारा करता है कुल। हाँ। और उन्हें लड़त है, मारपीट करता है, जानता है, अगर न चलबा ना, उन्हें कत्ल कर लेही आपन। अब्बे चले के बा? हाँ, तो और का, भियान चले के का? चला, अब्बे चलता है फिर, हाँ, चला। अब चला, ये निपटाए दिन कर बंटवारा, तब आगे चल जाए। प्रधान जी, चला जानता है, काहे कि नाहीं तो और गड़बड़ाई जाए अपन। हाँ, सही, वोटो देखे के बा। हाँ, गाँव वाली बात आ जानता, थोड़ा मदद करे के चाही दूसरे के। नहीं, चला। हाँ, चला। अब चला। प्रधान जी, आवे। हाँ, आवे। आवा, आवा। जानत प्रधान जी? हाँ। ये हमरे दुआर है साहब। अच्छा, ये तोहर दुआर है? हाँ। ठीक बाबू! बा। ए बाबू! प्रधान आ गया है। बैठे, बैठे, आवत पर। प्रधान आ गए हैं, बोला अपने बाबू फिर। जय राम जी की। जय राम, जय राम। केस हल्ला उल्ला मचाए है, घरन कहत हैं, देखे पतोहियन के लड़ी, यही दोनों कहत हैं अलग कइ दे। अरे जनबा ना, आजकल पतोह जौन है ना, हरहट आई हिन दू हमरे हियाँ। इतना हरहट है ना, एकदम उबियाई के बाटे है। रोज कचाहिन कहे रही, खाना ना बनाउब, खाना ना देबै। बूढ़ा बूढ़ा एकदम परेशान हत गई। अब आज कहते हैं अलगाई दे। हम कहे तोहका बुला दे, तोहरे सामने अलगौझी होइ जाए, सही रहे दोनों मिली के। हाँ, ठीक, बुलावा लगा, अलग कर दिया जाए, जौन सर सामान होए, टाठी बर्तन अलग कर दिया और का बटबे कीन। हाँ। जानता प्रधान जी, हाँ। इनके साथे जानता एकदम अन्याय एकदम बढ़िया के है। इनके साथे ना? हाँ। होए था ये बुढ़ापा है। अरे अन्याय हो कि न्याय यार? अरे भैया, वो है न्याय। देख, अन्याय बोलता है, देख ले इनकर। हम तो सोचे न्याय कहा था यार, हम हामी भर दे है। अरे कौन दिक्कत ना भैया, जनता चले, चले। ना बड़ी चले। उन्हन के अपने भौजी को बुलाओ दोनों मिली के। ए भौजी, भौजी हो। अब जाना तो टाठी बासन कुल ले आओ घरे में से। ठीक है बाबू। हाँ, जा लेके आओ। प्रधान जानता है, पतोह वतोह रहे तो सही रहे, नाहीं तो पतोह ही न रहे। काहे न रहे, जब बेटवा पतोह न रहे, बियाहवन कीन होता। अरे, तो हमें का पता रहत ना हरहट मिल जइहीं कुल। का हुआ है बुढ़ऊ? का हुआ है बुढ़ऊ, के झगड़त है? झगड़त नाहीं, तोहार से का अलगौझी करा देत बाटे, ठीक बा? हाँ, तो अलगौझी करौता ना, ओकर हमें एक दुई साल से सबर रहा है। हाँ, सारा सामान लेके आवा, धरा ही। हम टप, टप, टप। अब आए, रुक जा, टप, टप करता हूँ। हाँ, बड़का बर्तन हम लेब, क्योंकि हम बड़ी ही, ठीक है? हम लेबै। ए, तू छोट हऊ, हमसे छोट हऊ। तू हमसे छोट। ए, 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 तू फैसला करबी कितने का नहीं, हम तोसे छोट ना होई ना। हम लेबै। का हो बुढ़ऊ, ई का होत बा? बंटवारा होए ना, बंटवारा कइ दे भाई, सब सामान अपन अलगौझी कराई ले, अपन बनवाई खाए। का बूढ़ा? ई बंटवारा होत बा। अरे, हम सोची सड़िया एक में पहन, हम सोची बूढ़ा हऊ, गलती होइ गया। गलती होइ गया। लेकिन हम बड़ी है ना, तो सिर्फ हम कुल सामान ले ए, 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 चुप रहो, प्रधान का भी नहीं है। बात जबानी खींच ले। बतावा। एन्हा छछोन्ना रे, सो हमरे घरे में आ गई ना, नाक कटाए धाई देता है कुकुर के तरह। चल, चल, यहाँ, यहाँ। कुल हमारा है। पहले धरा, अबे शुरू हुए बंटवारा। अच्छा। हमारा है करे ले आगू। कहो प्रधान जी। हाँ। ये नहीं रहन ना, खूब बड़ाई करत रहन, कहे हमार पतोह एक नंबर है। अरे, जे बारात ले गए, डीजे बढ़िया लग रहन, खूब नाचत रहन बुढ़ऊ जाए। खूब कहे हमारी पतोह नहीं, केहू पतोह है, एकदम गोर के बाटे, हमें बहुत मान से गोर और मीजत है। वे गोरइये देखे रहन। हाँ। एका नाय जान, एन हमार पतोह नागिन आय, डस ले, एक आध दिन मरिन जा। अरे हे, अब्बे डस लेब ना, अब्बे सब जने फुफकार के निकल लेब। देख ले, अरे चुप भतार गाड़ी नहीं के। अरे हे नदी गाड़ू है, ज्यादा न बोल बा, हम के चीनी नहीं। हे, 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 तो 50-50 दिन करत जा। हे बुढ़ऊ, हे। प्रधान बाटे पहले। केस तू बैठा, हमसे बड़ी है तोसे, ठीक है? हाँ। ए, रुकी रहो, धर, धर, धर। हमारा है ने? धर पहले। प्रधान बंटवावा तू। अब यहाँ ज्यादा जबरदस्ती करू, कुल हम उठवा ले जाब, कौन पहले सुन ला तू, हाँ। हमार फैसला। देखा, हम बड़ी है, ये छोटे हैं, ते छोटे सामान ले, हम बड़ा ले। ना, हम जेका जौन मन कहे, तौन सामान देब। बेटवा, हमरे का वही बाटे? आप बताओ, हाँ। का, का लेके बाटे है? हाँ, प्रधान जी, कौन के का देई? देखा, ई प्लास्टिक बाल्टी, छोट बाल्टी बे। हाँ। ना, ई कम कीमत बा, ई बड़की बाल्टी ज्यादा कीमत बा। हाँ, जे एक बाल्टी एक ला, एक और दुई बाल्टी ले। अरे, ई कैसे? बेराई ले। हाँ, कैसे ना बेराई ले? दुई बाल्टी। इधर आवा। बड़की बाल्टी जे ले, धरा हाँ। बस। ई ना, धरा, धरा, एस बंटवारा ना होए, ले, धर ले। प्रधान कहते अगर अन्याय करबे, बाल्टी के ना मोहन में अच्छा, तू ये बाल्टी दे दे उनका, बड़की छोटकी दून ले। नहीं, नहीं। दे दे, प्लास्टिक, प्लास्टिक का है, में पैसे नहीं। हाँ, जा, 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 ले जा। अब रुकी रहा। हमारे नहीं। नहीं। प्रधान जानता ये है? दोनों में एक, एक जेकर, एक कराही दुई ठो बा। पहले रुका, शांत रहा। ई कराही दे ना, अपनों से खातिर जानते हैं, मुर्गा सुर्गा बनावे खातिर। मुर्गा ना मुर्गी, छोड़ा। बड़की कराही, बड़की पतोह दे, ले बड़की। हाँ, लाओ बड़की कराही ले। अरे भाई, पार्टी, पार्टी करे के। दे, दे। हाँ, नदी गाड़ू हम मार देना। हट, लाओ देबा। छोटकी ओकर है, छोटकी के, ले छोटकी। हाँ, हाँ। नहीं, हमें काहे ए, बिना बाटे ना उठाओ, रुका, धर, धर। कचाहिन जिन करे के थे बिना आई है ने। अरे नदी गाड़ू तो शांत ही रहता। तू इन पूरा काम बेधा डाले यहाँ। ए, धर। प्रधान कहते इनका ज्यादा होइ गयो बाटे। कम बोला ना, बंटवारा ना करब, उठा लीजिए अपने घरे। सोखई खात जाऊ ले गई हो। हे, हे बुढ़ो, हे प्रधान, एका जिन द बताइ देता, ई हमरे बियाहे का। छोड़ा, छोड़ा, बियाहे का, काल गलती करावत हो। तोरे बियाहे जही के रहा ना, तब रहा। अब हम सब आ गई तोर घर, ठीक है? हम सब ले। अरे, एका बहुत दिन से जोगाए ही। हाँ, जोगाए। चल। अरे, एक टप ले ले, एक ईद ले, ला। बूढ़ा भतार बुढ़ैया हट गया। ए, खा ले, वो खा ले। नहीं, बस, होई, होई, होई। ए, हाँ, ए। देवनंद। धइ ली हम कुल अपन। बस, ए। धइ ले। प्रधान, हाँ। अब फैसला कइ दे, बूढ़ा केकरा में रही है और बुढ़ऊ केकरा में रही है, बस। हाँ, ई बात सही है। हाँ। तू बूढ़ा ले, बुढ़ऊ के? हम केहू के ना ले, बूढ़ा बुढ़ऊ एक में रहे। हाँ, का करे हमसे ले बूढ़ा बुढ़ऊ के? वो देखा। अरे, तो हमें से बने के खियाए? अरे, हे नदीगाड़, तू भट्ठा कोलिया में जा, हमसे ना मतलब, हम केहू बूढ़ा बुढ़ऊ। आए चलित रे, भट्ठा कोलिया। कैसे? हे, हे। बूढ़ा का भाई हड्डी उड्डी तोड़ के चटनी बनाए दे। हाँ। लड़ा ना देखा। चुप रहो, कहत ही। प्रधान, तू फैसला कर बस। सुने। के प्रधान ना पोरिया हैं? यार, आगे आओ। हम चिन्हत ना ये केहू के। सुन पहिले, देखा नवा नवा जमाना चलत बा, एमे पतोहियो ने बुढ़ऊ केहू ना रख, बूढ़ा बुढ़ऊ के रखते ना अपने पास। हाँ, तू दुनिया ऐसन करा ना, सुन पहिले, तू दुनिया ऐसन करा ना, वृद्धाश्रम जौन बना बा तहसील में। ना चढ़िन जा ए, ई बड़ी हरहर बिका, फेंक दे बर्तन उठाई के। अरे ए प्रधान, अब ज्यादा ना अंग्रेजी छटबा। पहले सुने। सुना, देश के माई आइन, तोहरा माई आइन, बन जाई। सुना दुन जनी, अब सामान बट गया, तू अपन सामान उठावा लग जा, तू अपन लग जा, लग जा, बाकी फैसला बाद में होत रहे। अब ऐसन करा ना, देखा कुल बंटवारा होई गया। हाँ। होई गया ना? हाँ, होई। और कौनो कमी भी आय अब? कमी का, हमसे कहाँ जाबे? वो देखा, आया बुढ़ापा, देखा सरकार वृद्धाश्रम बनाए, अब जा तुम रहा दुन जने, दुनो परानी आराम से। तो घर के थमीने बनवाए बाटी इतना बड़ा बड़ा हम। बुढ़ाई जाए घर का करबा, कौने काम बा तोहरे? अच्छा, इनहिन के बनाई, घर दुआर छोड़ चला जाए। अरे, घर एक मोह माया छोड़ दे एकदम। तू प्रधान हा, काव करे, न्याय करे आए का, न्याय करे आए? यही मोह माया में हा, तबे त यही पड़ई है परेशानी में। का जब छोड़ देबे त कौनो मोह माया खतम रहे, त हम टेंशन न रहे, सरकार देव वृद्धाश्रम में खाए पिए मस्त रहा, दुनो परानी हुई। अब बेटउआ हमार कहाँ जाए? तोहार हुई सेवा करे वृद्धाश्रम, इहो चला जाए, बियाह भा नाई न भाई। नहीं, इनका बियाह नहीं भा। बियाह ना, उनका कौन चिंता दाबे बाटे, जौन ये पड़ा है, वही जाए बूढ़ा बूढ़ी के सेवा कराई। अरे तो लड़के खेत बारी जगह जमीन ना होत है। अरे दुजनी बाटिन का एकदम वंश नाश खतम हो, थोड़ो हो जात बाटे, बाटेन तब। बाटेन ते वो अपन हिस्सा लेही, दुइये जनी लेही। नहीं माई, जानता हूँ, हम तो साथ चलब, जमीन समीन ना लेबे हम। और का? रहबे, शादी उदी ना करब। अरे बेटवा, तोहरो बाटे, जगह जमीन ले ले। अरे जाए दो, साथे के रहे, हम ना रहब साथे। अबे दुइये यहीं मार काट होत, एक ठौर लिया लड़ाई। एकदम घरे में महाभारत कैसे। और का, ऐसी बढ़िया रहा, हम शांतिपूर्वक रही, अपन जात वहीं शांतिपूर्वक रह जा। वैसे दू जनी अलगाए गए ना, वैसे तू अलगाए के अपन अलगे लेके रहा। वो तीन तिगाड़ा काम बिगाड़ा होइया, तीन ठो होइया, दुइये भले ही। हे भगवान। तो मतलब जाए हमसे वृद्धाश्रम, हाँ? हाँ, चला वृद्धाश्रम में तहसील बगले बना बा, हाँ। वही में रहा, जो खाना पीना सरकार अपन दे। कपड़ा लत्ता कहाँ से मिले? यह बाटेन ना, मांग मांग लाही देवा करही। हम मांग मांग लेके अब दे दो सब। और का, केथो दे बेटवा होत हैं, बुढ़ाई जाए सेवा करही, उनके सब भाग में सेवा लिखा ना है पतोहियन तोहरे। हम सोची तू पतोहियन खेदबा, तू हमारे से खेदत है। अब बुढ़ापा घर रहे कौनो मतलब ना निकरत, बेकार खात हन खाली, खाई खाई बस डब्बा ले खेते में जात हन। हमारे से और गजब कुछ ना करते हैं। वृद्धाश्रम बतावत हा, तोहरो पतोह हैं, लड़किया बच्चा हैं, नात नतरुआ हैं, तुहू काहे नाहीं चलता? हमार पतोह चाँव चाँव नाहीं करत, न खाना बनोत, खियावत है, सेवा करत है। पागल ना हो जानता हूँ, हाँ। उनकर पतोह। अबे जमीन जायदाद उनके नाम ना किनन, दूसरे कहीं रोवा। देख ले, बाबू चला। छेड़ी पतोह लाई है ना, दुनिया नाक काट जात बाटे और दुनिया थूकत चला, चला, वहीं रहा जाए वृद्धाश्रम में, चला। बाबू। हाँ। माई आवा। आओ चला, माई। चला, चला। प्रधान बस ये बैठा है हम ऐसे हाँ, चला बैठा, चला ना बैठा दे, चला जाए नहीं कबाट की रही रोज रोज।